अरे यार निरहू, बम्बई में कामो धंधा छोड़ दिया गए है, कौनो कामो धंधा नहीं, खाना खर्चा कैसे चली? अरे जा सुखे भैया, तुहूँ बम्बई में यार माटी बिकात है यार, तो घबरात का, चलो आज तुम्हें कमाए के तरीका सिखाइत है बम्बई में कैसे कमावा जात है। बेटा, ये देखो, ये मुंबई का ताज होटल है। ई तो पापा बहुतै ऊंच है हो होटलवा। देखो सुखे, ये हुए गांव के गंवार, इनसे कैसे रुपया कमावा जात है, देखो खाली तू। कैसे हो कमाबो? अब बस खाली हमरे पीछे तू खड़ा रहो, खाली देखो तू, बोलो कुछ ना। ओए, तुम लोग क्या देख रहा है? अरे भैया, यह बिल्डिंगिया देखा जा रहा, होटलवा। कितना ऊंचा तुम लोगों ने देखा है? तीन फ्लोर तक देखा गया ना पापा? चलो तुम दोनों 300 रुपया निकालो। अरे बाबू, लेकिन हम 300 रुपया काहे दी? काव करेन है जौन तुहे 300 रुपया दी? अबे, तीन फ्लोर तक ताज होटल देखा और बोलता है किस बात का पैसा? तीन फ्लोर का 300 रुपया लगता है देखने का। अरे भैया, हम गरीब मनई हन, हमरे इतना रुपया ना है भैया, हम खाली घुमावे ला रहे हैं लड़िका का यहाँ शहर देखावे। अबे, हम कुछ नहीं जानता, तुमको बच्चे को तो दिखाना था तो सरकारी चीजें दिखानी चाहिए, प्राइवेट क्यों दिखाया? होटल मेरा है, चल पैसा निकाल। अरे भैया, कुछ कम ले लियो, इतना रुपया ना आए है। कितना रुपया तुम्हारे पास? अरे भैया, हमरे लगे 200 रुपया है। अरे पापा, 50 रुपया हमहू रखे हैं। चलो तुम दोनों 250 रुपया निकालो और यहाँ से जल्दी निकलो, नहीं पैसा और बढ़ जाएगा। ये लीजिए भैया पैसा। चलिए फट से पैसा दीजिए, दूसरा कस्टमर और आने दीजिए। चलो बेटा, नहीं बहुत पैसा ले ली हैं देखे खैती। देखो सुखे, कैसे रुपया कमावा जात है बम्बई में। अरे यार, हम तो मान गेन, बड़ा दिमाग से यार रुपया कमायो तू। सुखे, एक बात याद रखो, दिमाग से बम्बई में यहाँ हर चीज बिकत है, लेकिन दिमाग से बेचबो तब। अब चलो घरे, खर्चा बर्चा होइ गया है, अगले दिन आओ तो तुम्हें नया तरीका सिखाई।